ठेकेदार बोलत हो? अरे, हम ई कहिते है कि रोजे कमवा पर से आ जात रहे समय से शाम का, और काल अइबे नहीं भए, तोहरे लगे तो नहीं रुक गा हैं? आय? तोहरे लगे नहीं रुका हैं? पता नहीं कहाँ रुक गए भइया। अच्छा ठीक है, रखो भइया, गाँव में हम पता करित है। ठीक, पता नहीं कहाँ रुक गए। इतनी बार कहेन कि कहूँ रुका करो तो फोन करके बता दिया करो, लेकिन नहीं, यहाँ जो 72 जगह जाता है हमार, जाए पता करी कहाँ रुका है। भगवान न करे कुछ होएगा होए, अगर कुछ हो जाए तो हम कैसे बीते हमार जिंदगी। आज अगर ये मिल गए ना तो इनका छोड़ब ना हम, बतइबे इनका। मनई गिन आवा हन, ठीक है? हाँ। हाँ, 16 जनी हैं। केका केका गिने हो? अरे, बड़का के पतोहिया रहे, छोटका रही है अपने, और उनके लोकई के पतोहिया रहे, और मोहल्ला सब बिटिया रही हैं। हमें ई बताओ, केहू मर्दो का गिने हो कि सब औरतें नहीं हैं? अब देखा, हमें भाई जे जे नीक लागत है, वही वही के हम कहे हन, और हम केहू कही ना पउबे। दादा, ओ गड़बड़ दादा। तू बैठा, हम अकेले मिल आई थे। अरे दादा, हम ई कहेन कि वे आपके साथ रहें का कल? तुमसे जब कहें वहीं बैठा, हम बतियाए के आइत बाटे। हमरे साथे ना रहे, कौनो दिक्कत हो बताओ, हम चली तोहरे साथे। अरे दादा, वे काल से घरे नहीं आए, फोन मिलाए तो फोन स्विच ऑफ बतावता है। ठेकेदार के पास फोन करेन, पूछेन भैया तोहरे साथ है, तो उन्हों कहा था वे टाइम से निकल गा रहे हैं ड्यूटी से। अरे तो ठीक बा सार, नहीं आवा, हम हन, हम जब तक जिंदा हन तब तक तुहे कौनो चीज के दिक्कत परेशानी ना हुई। अरे दादा, वे कहाँ हैं, ये तो पता चले। हाँ, ई बात तो तार सही है, एका पता कर लेबे, लेकिन ओका आवे कौनो जरूरत है नहीं, कौनो दिक्कत होए हम अरे हन। चुप रहा, हम हन, हम हन। अपने खिया तो भदरक लगाए हैं, दूसरे के कहते हैं हम हन। अच्छा बच्ची, ई बताओ, तोहार दुई जने के लड़ाई तो नहीं भय रही? नाही काकी, कौनो लड़ाई झगड़ा नहीं भा रहा। रोजे सुबह टिफिन लेके जात रहे, संझा 8 बजे तक घरे आ जात रहे, लेकिन काल उबे नहीं भए। कुछ होए हुआ जाए तो और हमार जिंदगी बर्बाद हो जाए। रोओ ना। अरे बच्ची, शांत रहो, शांत रहो। अच्छा, उ जौन वह टोले में रहत हैं, का नाम है उनके? हाँ, बब्बू। बब्बुओ तो उन्हीं के साथे काम करत है ना? चल के उनके हियाँ चलो, देखा जाए, का जानी उन्हीं के हियाँ रुक गा होए तो रात के। हाँ, चलो, चलो जल्दी। तू रुकाओ, चलो, चलो बच्ची। हमहू चलबे मदद करे, तुहें का लागत है, तुहिन मदद करे जानत हो, हमहू मदद करबे। अरे कहाँ है भरगवा यार, जैसे हम अपने खेत में पानी लगाई थे, लाइटिया चली जात है, ट्रैक्टर खेत में खड़ा है। अब ई बताओ, साले तोहे सबे दिन भर दारू पी के और बंगुड़िया और रात भर साले परा रहो गंधा। अरे दादा, कहाँ पियाई दियो कहिया तू हमें? रात भर यहीं लेटा रहन है, लाइट कट कट जात रही, धान लगावे खेत भरत हन, और कहते पी के परा रहन हम। और भौजी बताओ, तहार खेत लागत रहा, सुबेरन से तोरे खेते में नधा रहन हम, सब कुछ कराए हैं, और सुभाष कह रहे तहार धान लागे तो हम लगवा लेबे, और दिखाई नहीं पड़े, 12 बज गए बाटे। बहुत सब चलाक हो लेकिन। अरे मुन्ना, हमें लागत कि तू बात नहीं जाने हो। कहाँ से आई हैं सुभाष? अरे काल रात से वे घरे नहीं आए हैं। देखो बेचारी रोए रोए के सुखाए कांटा होई गए बाटे। वही हम आए रहन तोहरे लगे पूछे, अरे तू उके साथे काम करत हो, कौनो बातचीत नहीं भे, कहाँ गए हैं, जाने हो नाही? अरे हमरे साथे तो निकरे घरहिन कता है, फिर मुड़ गए सब्जी वब्जी लेके तो हम सीधा घरे चला आए हैं। सब्जी लिए के ताए? और का? मतलब तुहें ना पता कि सुभाष कहाँ है? हमें कौन पता, हम अगोरी थन कि आवे हुइयाँ चली, यो ट्रैक्टर खड़ा बा खेते में। हमें अकेले ना बताओ, हमें सब पता बाटे, दोनों जने साले साथे पिए होबो और फिर पता नहीं कहाँ ओका गायब करा दे होबो। हाँ, हमें कुछ पता नहीं बाटे, सही से बता दो, नहीं तब हम पुलिस बुलाउबे। अरे दादा, चाहे पुलिस बुलाओ, चाहे दरोगा बुलाओ, रात भर बबुओ हमरे साथे रहे, कहाँ पी लेबे हम? अच्छा, तार बाबू रहे? और का? तब तो फिर हियाँ ना आए हैं। हम कहित बाबू साला कौनो लड़की वड़की लेके भाग गए होए, तू लियो उनसे तलाक और तू हमारे साथे रहो। अब्बे लेहैं तलाक, अब्बे लेहैं। हैजा कटऊ, तोहार एक गोड़ तो टूटा बा, अब्बे दूसरो गोड़ तोड़ देबे। चुपाई मारे बैठे रहो उधर। बहिनी, तू शांत रहो। अच्छा, नात रिश्तेदारी में फोन कइके पता करे रह्यू? हाँ अम्मा, हम रातन से सब जगह फोन करके पूछित आए, कहूँ नहीं ना, पता नहीं कहाँ चले गए। अरे शांत रहो बच्ची, शांत रहो, ज्यादा रोओ ना। सब जगह पतो कइ लिए हैं, हे गड़बड़। अब यक्के रास्ता बचा बाय। हम कहित है, लगाओ पुलिस लगे फोन और उनका बुलाओ। वोकरे ताईं 70 रुपया हमें दे दियो। 70 रुपया केथी के रे? अरे किरावा भाड़ा लागत भाई, अतना घाम होत बा, लंगड़ गोड़ लेके सुबेरे निकलबा, संझा ले पहुँचबे फिर। ए काकी, परेशान न हो, फोन लगाई था। अच्छा, ठीक। अब बगल वाले थाने से कुछ रिपोर्ट मिली कि नहीं मिली? कुछ भी सबूत नहीं मिला? अच्छा, ठीक। देखिए मैडम जी, मैंने आसपास के सारे थाने से पता कर लिया है, वहाँ कोई सबूत नहीं मिला। और आसपास के जितने नदी, नाला, तालाब थे, वहाँ भी कोई सबूत नहीं मिला। लेकिन आपके गांव के आसपास कोई सीसीटीवी कैमरा लगा था, वहाँ से ये देखा गया कि रात में 8:30 बजे लगभग वो गांव के अंदर घुसे हैं। उसके बाद आप लोग अगर कुछ जानते हो तो बताइए। अच्छा, लेकिन जब गांव में घुसा है साहब, तो गए कहाँ? घरहूँ नहीं आवा है। वही तो हम भी जानना चाहते हैं। साहब, कुछ करो, 2 दिन से बेचारी कुछ खाए पिए नहीं ना, बेचारी ऐसन रहे तो मर जाए, बेहोश होई रह जात बा साहब बार बार। बा उनका हेर के लाओ बा तू। अम्मा, अब हमें मार डालो, अब हम ना जिंदी रहबे। अरे बच्ची, शांत, शांत, मिल जइहैं, मिल जइहैं। अरे कोई दुश्मनी निकाली तो उनसे बस। देखा तो कहा, शांत हो जाओ बच्ची। अच्छा, अच्छा, ठीक है, शांत रहिए, हमारे रहते कुछ उनको होगा नहीं, ठीक ठाक से घर वो आ जाएंगे। एक बात बताइए, गांव में उनकी किसी से लड़ाई झगड़ा नहीं होती थी? अरे साहब, लड़ाई झगड़ा की बात करत हो आप? अतना सीधा आदमी हमरे गांव में केहू है नहीं। सुबेरे कामे जात है और सीधा हुआं से घरे आवत है। कब्बो केहू तू तू मैं मैं नहीं भया। केहू से उधारो बार अगर ले ले होइहैं, तो वहू से कब्बो लड़ाई झगड़ा उनके नहीं भय बाटे। या देखो, उनका चप्पल खेतन छूट गया रहा। यह चप्पलवा पहन के कहिए कमवा गवा रहे हो। हाँ, बस अब हमें पूरी बात समझ में आ गई। दोनों जने गए होबो खेते में, बैठ के पिए होबो, ओकरे बाद तू अलगे चला गए, वो ससुर पता नहीं कहाँ चला गए। हम तो कही बा तू उनसे तलाक ले लियो। अरे दादा, तुम्हें कही रहा है ना, रात भर खेत सींचत रहे ना, अपने बाबू साथे लेटा रहे ना, वहाँ नहीं पियन भाई, हमरे साथे उबे नहीं किए ना। एक मिनट, एक मिनट, पूरी कहानी हमको समझ में आ रही है। वो रात में 8 बजे गांव में घुसे, खेत में उनका चप्पल मिला, घर वो आए नहीं, इसका मतलब गांव का ही कोई व्यक्ति उनके साथ कुछ किया है। साहब, ये इन्हें कुछ किए होंगे, इन्हें उनके साथ ज्यादा रहत रहे। अरे साहब, रात में अपन खेत लेत रहन है, बाबू साथ लेता रहन, हमारा धान लागत बाटे। चुप! हमको क्या नहीं सिखा रहे हो? हम बहुत पढ़े लिखे हैं। ये बताइए, चप्पल कहाँ मिला? हमको वहाँ लेकर चलिए। अरे साहब, हम कुछ नहीं किया भाई। जानते रहे हो? चलो। हमारा दोस्त हुआ है। अरे साहब, हमें अब्बे आज पता लागे, भागे के कोशिश करत हवे। नहीं, भागित नहीं, हम भागत में कोनो गलत किया है ना? ई चप्पल यहीं पर रहा और दूसरा वाला चप्पल लेफ्ट वाला, वो वहाँ पे पड़ा था। और हम तो कहा साहब, इनका पकड़ो, इनका जेल लेके जाओ, या नहीं सब कुछ कहे हैं। अरे गड़बड़ दादा, हम बताएं, रात में अपने टेबुल पर रहन भाई, हमार मनई गिना है। चुप! पूरे गांव के शंका तोरे ऊपर बाटे। उ लड़का के साथे का करे बाटो तू? अरे साहब, हम कुछ नहीं किया, हम बताए तो हन। हम तो जनते ना, अपने कामे पर से अपने तरफ चला गए, हम अपने तरफ चला आए। साफ साफ बता दो ना, नहीं तो अब यही डंडा दो तीन डंड मारब, सब कबूल देबो तू। छोटका, ई अंगूठिया वही आए ना, जौन अबहीं एक हफ्ता पहिले तूका सुभाष खरीद के दिहिन रहे? एक मिनट। हमहिन का तो दिखाए रही हो तू। चप्पल उनका हियाँ बा है, अंगूठी इनका हियाँ बा है, इके मतलब तू हियाँ आए रही हो, हैं? पूरी कहानी हमको साफ साफ नजर आ रही है। सच सच बताओ, तुमने अपने पति के साथ क्या किया है? हम कुछो नहीं किए हैं साहब, हम उनसे बहुत प्यार करत रहे, हम उनका काहे कुछ करबे? चुप! आजकल की औरतों को मैं अच्छी तरह से जानता हूँ। साफ साफ बता दो, नहीं तो पुलिस का डंडा पड़ते ही ना सब उगल दोगी। हम कुछो नहीं करे हैं ना। हम कही तो हम कुछो नहीं करे हैं ना। तू मनबू ना? हवलदार, डंडा लेकर आओ, पकड़ो। अच्छा, अच्छा, हम बताइत है, सब बताइत है। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। मैं 8:30 बजे रात का घरे आए रहे, ओकरे बाद देखो, तू परेशान ना हो, आज या तो आर होए या तो पार होए, और दुइ चार दिन में जब मामला ठंडा होइ जाए ना, तो तोहरे साथ हम चीज जेवर लेके भाग चलबे। हाँ, तू फालतू परेशान ना हो। चलो ठीक है, वे आवत होइहैं, रखित है हम। ठीक। का करत हो? कुछ नहीं। लेव, करैला लइके आवा हन और प्याज। अच्छा। सब्जी बनाओ बढ़िया सा और हथपैया रोटी। अरे राम, बहुत थक गए आज। का भा, धनवा लाग गा? हाँ, धनवा तो 4 बजे लाग गा, लेकिन सुने में आवत है कि पानी दूसरे के खेत में जाता है। चलो, ओका बांध के आओ जल्दी। अरे, अरे, तुम्हें पहिले बतावे के चाही दादा, ये बात भी अगर रख के आओ जल्दी से। और टार्च दिखाई दी, फरुहा ला बढ़िया बांध देबे। ठीक। लाओ, लाओ। चार दिन के खेती बाटे, मेहनत कइ लियो, धान एक फसल बहुत महंग बा। चलो। मनवन के मजूरिया दे रहे हो? हाँ, सबका दे दिए रहे। एक बात ई नहीं समझ में आवत बा, खेतवा में पनिये नहीं ना अपने, और तू कहत हो खेतवा में पनिया बहत बा दूसरे खेते में। अरे हाँ, वहाँ आगे चल के है, बहत है हुआँ। इधर आओ। हाँ। कई घंटा चला रहा इंजनवा? अरे 3 घंटा। ओहो, 3 घंटा चलबो किहिस तब्बो पानी नहीं ना। कहाँ आय बहत बा, कहूँ तो नहीं बहत बा, फर्जी वाला लायो खेते में। अरे उ देखाए ना पड़े, उ रसात है बस। एक काम करो, लव कुदार हमका दो, तू लाते लाए कड़ियावत चलो। आओ फिर, टार्च जलाए रहे हो, नहीं पीछे गोजर बैठा हुआ है। हाँ, हाँ। का जनी कहाँ रसात बा हो, यह तरीका बा हो। तब बस सब पनिया उतरिन गा। कहाँ रसात बा, वो अब्बे तुका पता चले। आज तोहार आखिरी दिन है। हे भगवान, हमार साथ दिहो, हम आपन नई जिंदगी के शुरुआत करना चाहित है। मुँह सगरो चाले डारे बा। एका ककनियावे के परे पूरा। ले भाई जगटू, हमार जिंदगी नरक करे रहो ना तू। अब जइबे हम आपन नई जिंदगी जीबे। और ये तोहार अंगूठी। साहब, अब हम बहुत पछताई दिया है, हम जानबूझ के नहीं मारे रहे। हमका माफ कर दो, हमसे गलती होइ गई। जाओ दुलहिन, यही कहा था कि औरतन के तिरिया चरित्र केहू का समझ नाय आवत। सबेरे से यस कारण किए रहू तू कि केहू का पता नाय लाग कि तोहिन अपने मनसेधू का मार डारेउ। हमहू का नाय पता रहा दुलहिन कि तू यस निकरबू। अरे काकी, तू तो जान नहीं पाई हो, हमार जान लेब लाग रहे। बताओ, पूरा पूरा हमरे ऊपर ब्लेम लगाए दे रहे हैं। हम देखे में इतनी सुंदर मुंदर भौजी है इन, और मन इनके इतना काला बाय। बताओ, पूरे गांव में एक्के दोस्त रहा हमार, अब केकरे साथे जाबे हम काम बूत पे? तू जेल जाओ, ठीक भा तू हमरे घरे ना आयु, नहीं पता चलता हमहूँ का जैसे कइ देती तू। हमका माफ कर देउ, हम जानबूझ के नहीं करे रहे ना, अम्मा। चुप! हर अपराधी अपराध करने के बाद ही बोलता है। कांस्टेबल। हाँ साहब। थाने फोन करो, महिला पुलिस वाले लेके चले थाने इनका। साहब, फोन कर देहन, या ठाँ उतर होइहैं, नचाएगा है। लेके चलो यहाँ से। चलो अब जेल का चक्की पीसो। हट, निकल। दादा, गड़बड़ दादा। चलो हुआँ रो ना। चलो हुआँ मोट मोट रोटी खाए के मिले तो पता लागे। इन्हन के सौरते पूरे औरत समाज का बदनाम करे हैं। अच्छा सुनो, चलो खेते, खेते में पानी लगावे के है। हम खेते ते ना जाब, हम अपने गाँव देश समाज में रहब भाई, हम अकेले कहीं नहीं जाब। हे डरपोकनऊ, चलियो कि नहीं शांति से, चलो। चलियो कि नहीं तू? चलो, चलो खेते, खेते चलो। फर्जी बहानेबाजी इनका मिल गए है भाई।